दरेर देबा राजा मुलायम करिहैया। दरेर देबा राजा मुलायम करिहैया। दरेर देबा राजा मुलायम करिहैया। का हो? ई कहत है ना कि 5000 रुपया चाहे। 5000 रुपया हमरे लगे कहाँ बा? अच्छा, नाई बा? तोका पता बा 20 तारीख के का है? का है? करवा चौथ है। करवा चौथ? हाँ। पैसा नाई बा हमरे लगे। पैसा नाई बा? ना देबा? कहाँ से देई पैसा जब कहत रहे हमरे लगे पैसा नाई बा? तो अबहिन तोके पता बा धान कटाए के बा, गेहूं बोआए के बा, ई कुल पहिले जरूरी बा कि करवा चौथ? करवा चौथ अगले साल कइ लिया। अगले साल तोका पूजे रहब तबे तो तोहार लंबी उमर होए। ओ दादा, इतने उमर में त हम थक गइली और लंबा लेके का करब? जेतना बनल बा हिसाब किताब में ओतने रहे दा। मतलब थक गया मतलब? अरे अब केतना जियब? रुपया पैसा कौड़ी है ना भाई जिंदगी। नहीं, हम तोका 200 साल जियाइब, हमें करवा चौथ पैसे दे। तो एक काम करा, जैसे हमें तू 200 साल जिया लेबो, ऐसे थोड़ा पैसा के भी प्रार्थना कइला, हमें लगे करोड़पति हम बन जाई। हो जाबा तो 5000। जैसे पक्का बन जाब? बन जाबा। हाँ, तुरंत हम तोहे 5000 का 10,000 दे देब। तो द 5000। अबहिन कहाँ बा? न देबा? ना। न देबा? पक्का? पैसा नाई बा यार, कहाँ से देई हम पैसा? पक्का न देबा? ना देब। न देबा? ना देब। आखिरी बार पूछत है। आखिरी नहीं, तीन बार आखिरी ना देब। देखा। हे, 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 भूत झिनकेला, ऐसे रहा। देबा कि ना देबा? देब। कब देबा? ई डंडा काहे लेके आए हैं लोग? डंडा लिया तो अपने सुरक्षा खातिर। हम तो मजाक करत रहली। हमार प्यारी, ई का चाही? डंडवा देबे कि ना देबे? डंडा का करबू रनिया हमरे? देबे? हई कितना तोरे पसीना भइल बा। डंडा दे। डंडा। थोड़े तू धइला, थोड़े हम धइले। ई का तटी? हाँ। कि काव काव चाही तोहे? हमें? हाँ। हमें जौन कह रहा तीन तल्ला झुमका। ए, 5000 के बात कराओ, का चाही? तीन तल्ला नहीं। तो गिफ्ट देख पड़त है। गिफ्ट नहीं। ना देबे? गिफ्ट नहीं। हाँ? गिफ्ट देब, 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 गिफ्ट देब। अच्छा, देबे? तीन तल्ला घर नहीं बा, तीन तल्ला झुमका कहाँ से देब हम? हाँ, तीन तल्ला हो। ना देब। हाँ? ना देब। हाँ? देब, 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 तीन तल्ला बा, दू तल्ला घर नहीं बा, तीन तल्ला झुमका कहाँ से देब हम? घर तोहार बनत रहे आराम से। हमें पहले झुमका लियावा और एक ललकी साड़ी। 5000 के बात करा, ई ललकी साड़ी फाड़ी नहीं। हाँ? हाँ? लाइब कहाँ से? हाँ? कहाँ से लाइब हम? लाइब, कहीं से लाइब, कहीं से लाइब। हाँ, धान बेची डारा, पूरा खेती कटवाए के बेची डारा चले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो कब? अब जा, जा, तुरंत निकरा। चलल जाई 5 बजे। 5 बजे? 5 बजे। तब हम जाई तैयार होई। जा। आवत ही ते। अगर तनिको ना नुकुर किया तो एसी मोट के घरे धरे हैं। देखा, बान्हि लनी गोड़ा अपन, फंस गए। ठीक बा। निकलते नहीं बा। ठीक बा, आवत है। कहाँ जाइब हम? हम आई? ठीक है, खोल दा। नाही, एक कुल अपन खोलत रहा तू। हम जाते ही। तार चप्पल पहन जाते हैं, हमार चप्पल पहन के आया। तो उनके उ जिन किया है, ऐसे निकाला इज्जत से। नहीं निकलत बा। ये यार, निकल बे। निकल, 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 निकल। नहीं निकलत बा, हम कैसे जाई? निकाल। जा, चाकू लेके आवे के काटे के पड़ी। निकल बे। चाकू लेके आवे के पड़ी। वन, चाकू लेके आवे के पड़ी। चाकू लेके आवे के पड़ी। बोल रही हूँ, हटा ले। ना। हटा, हटा। नहीं। तू सबे लात के देवता है, बाती कहाँ मानत है? इज्जत से आवा, तैयार होता ही। 5000 रुपया कहाँ से ले आई?